ओ नया पुरान कूलर फ्रिज हो, खेत खलियान बेच के पैसा लइ ला। ए कबाड़ी, रुका यार। हाँ भैया। कहो तू। हाँ यार दीनदयाल। यार, तू कब से कबाड़ी के काम करे लागे? यार, एमा कौन शरमिया है यार? अरे यार, हम तो सुने तू परदेस में रहत रहे, कौनो ऑफिस में बढ़िया। अरे यार, उहूँ इहे कमवा करत रहे। अरे यार, गौना तोरे घरे वाले सब बताओ बढ़िया, तो कूलर और एसी में रहत हैं। यार, कूलर और एसी सब खरीद के लाए के अपने कमरवा में लगाए रहत रहे हैं। मतलब, उहूँ तो कबाड़ी में काम रहा है? हाँ। तो भाई, देश बोला दे, सुन ना सकत रहा यार। यार, सुनत रहे तबे तो रुका ही। है ना, ले, ये सब बेचे के रहन यार। हाँ, लाई ले बबे, एक जने के लेत ही। लेत है? कबड़वा यार। अच्छा, साथन बोल दे करा सब। तो ऐसा ही धंधा चलती है वो तगड़ा फिर? हाँ यार, बहुत तेज धंधा चलता है। तो हुआँ छोड़ दे, अब ना जाबे। अब हुआँ यार काम भरे के बनाए दी नहीं प्रॉपर्टी। बन गया है प्रॉपर्टी। और का, तीन चार ठी प्रॉपर्टी बना दीन, बढ़िया बिल्डिंग एकदम भाड़ा पे दे दीन सब। बिल्डिंग मतलब वो जो लोहा का वो बिल्डिंग कीन जात? नहीं यार, मकान। अच्छे, मकान। हाँ, बढ़िया बनवाई के ओकरे बाद ओका भाड़ा पे दे दीन। अब उहुँ से पैसा आवता है, अब आई गया है गाँव में कबाड़ खरीदे। का करे, का काम करते हैं, छोड़ दे यार। ये तोहका पता ना है ना, एमा लक्ष्मी वास करत ही। लागत हम ये करे के पड़े फिर। यार, करबे त हमार नुकसान करबे यार, जिन करा। हमहू देख ले, हमहू आए बाटे। देखत तो वही यार। हमार मतलब यार, एका सब लेबे यार, पैसा देबे, कितने भाव में है यार, बतौबे की? भाव वो हम नहीं जानित, कुतुआ लेइत कुतुआ। आजकल कबाड़ी के भाव बढ़ गया है ज्यादा है। तो और का? अपना तौल के बेचत होबे। अरे यार, इलेक्ट्रॉनिक कांटा तौली थे, एक्कौ रत्ती इधर उधर ना होए दे। कितने का है ये माल? एक आध रुपये के बिकाई ये, और का? बस? अरे का यार, तू एक आध हजार लेवइया रहा का? एक आध हजार ना यार, तब हम ना दे 40-50 रुपये मिले। नहीं, बहुत माल घींचब घांचब तो 1.5 रुपया होई। 1.5 रुपया यार, अठन्नी बढ़ावत है। अरे यार, अठन्नी के वैल्यू है ना, है ना यार। ले धई ले, का करब, एक हमरे ढेर कबाड़ होइ गया है। हमारे कितने में है, होई भी फिर? अब देखी ताकी तो यार बताई यार, अब ओका यार हाथे में छुअब तब पता लागे कि वैसे। चलत ओलत है। अरे नचावत तो और का दिखाता है। मान नहीं पकड़ ले यार। रतौंधी ना, दिनौधी। अच्छा, उहे दिनौधी। हाँ। पकड़े है, यानी याद है तोका। पकड़े आए तबे तो ना दिखाने यार, नचावत ही तो। कहो एंटीना लेके घूमत है। अरे यार, ई लोकेशन बतावत है कि कौन में कबाड़ ज्यादा बा। मेड इन इंडिया खबो है। और का? जाली लागी नहीं है, देखत तो है। ऐसे छन के नेटवर्क आवत है। छन के आवत है, एकदम साफ सुथरा आवत। ठीक है। तो ई तो है यार, बहुत हल्का है, 20 रुपये के सब लेब। कहो, ये तो सब 20 रुपये में है, लोहा बा यार। तो का हम प्लास्टिक के पैसा देते ही का यार? तो? लोहे के पैसा देते ही 20 रुपया, नहीं, 14 रुपये के रही। उनका छोड़ा चिरकुट किया, तू दे पैसवा हमार। ए, ढंग से बोला, समझे? तो ओकर ना कहत, कबाड़े के कहत ही। अच्छा। अब पहले लड़ लिया तो पैसा लिया। पैसवा देबे? नहीं यार, आया लइ ल्या दुकानी पे यार। ए यार, तू माल ले के बाद हम अब तोरे दुकान पे पैसा ले। अब यार, बेचा बोचा पैसवा आए तबे तो देबे यार। ए सरा, तू कैसे, कै दिन यार कमाबे फिर? यही तरह कमाबे करी थे, दूसरे के धन ना लगाए के आपन पूंजी बढ़िया तैयार करी थे, जब ओहमा से बढ़त तब लाइ दे दूसरे का। अब ना बढ़त हमार 1.5 रुपयो ना देबे फिर, हाँ? उहम का दुई राय है यार। हमरो मालो देख ले, तनी भाव लगा ले यार। भाव लगा ली नहीं, बस लावा लादा तो हम खसकी हियाँ से। पैसो वैसो फिर। तो कै बजे आऊ, बताए दो का? चाहे जब चला आया। चला ठीक है, चलते ही। ओ अपन थैले भाई सब चलो, बेकार न होए तो पकड़े कि ना पकड़े? कहाँ बेकार होए यार, और इहू से छन के आवे लागे बढ़िया। एमा देखता कितना गजब के बिलिया है। तो एका अपन धइले ना। ना है यार, पीछे गिर जाए, नुकसान होइ गए हमारे। पैसो फिर हमारे। वहीं आया तुहूँ, जहाँ उनका कहे रही दुकानी पे। चला ठीक है भाई। तो यार मुड़तिउ नाहीं ना यार हमार।